सबेरे। 8 बज गई, तू कब हमका चाय देबू? अरे अम्मा, लावत ही, बस 2 मिनट रुक जा, बस आवत ही लइके। अरे ए सासू अम्मा, जानती है, नाश्ता तैयार करत रहेन, यही से देर होइ गई अम्मा तुहैं चाय लावे मा। लिया चाय लाइन, पिया। ई बताओ पतोहू, चाही में तुलसी ना डारे बाटू का? तुलसी का खुशबू ना आवती है चाय से। ए पतोहू। ए अम्मा, उ का है ना, हम भुलाइ गए तुलसी डारे का। अबहीं पी लिया, और ओके बाद अब थोड़ी देर में हम तुलसी वाली चाय बनाए के तोका फिर से लाए के दे देबे। जानती है अम्मा, अब भूल गए तो का करी? अरे पतोहू, तुम्हें सब कुछ पता बा, हम बार बार चाय पी तो हमें चाय नुकसान करत है। दोबारा फिर तू हमें तुलसी वाली चाय पिया देबू तो हमें नुकसान न करे। एक दाई चाय पी थी कि 10 दाई चाय पी थी? आ दुलहिन, एक काम करा पतोहू, ई चाय ले जा रख दिया घरे में। जा मइता तुलसी वाली चाय बनावा और चाय के साथे नाश्ता ले आऊ, गरम गरम समोसा तल के। ठीक है, जल्दी से जा लेके आवा। ठीक है सासू अम्मा, हम जात ही तो तुलसी वाली चाय बनाए के लाई आउब। जानती है, बड़ी बढ़िया गाढ़ गाढ़ चाय अदरक वाली लाए के देहन, बूढ़ा के मन का ही ना है ना। अब जाई तुलसी डाल के चाय लाई, बनाए के दी तो वही लागे पीहैं। अब उधर नाश्ता के ताई लेट होए लागे उनका सबका। तो गुस्सा लागत कि का बताई, एक दिन कौनो चीज कम होइ जाए तो मजाल नाई ना कि खाए पी लिए सुख से, जब तक पूरा भए। लाई लाई बनाए के दे दी चहिया तुलसिया वाली, रहे बूढ़ा मर जइहैं खाए पिए बिना तुलसिया। आज हमार बहुत जरूरी मीटिंग बा। रोजे की तरह आजो तू लागत है हमें लेट करवा देबू। ड्यूटी जाके हम लेट होइ जाबे। अरे ए भौजी, भौजी, हमरी तरफ सलाद जल्दी से लेके आवा, बहुत जोर से हमरे भूख लाग गया है। और खाए के बाद में हमें बाहर जाए के बा, जानती है? अरे पूनम, कबो तो नाश्ता पानी समय से कराए दिया करा हमका। आजो देखो लेट कर दू कि ना लेट कर दू। बतावा, आज हमार जरूरी मीटिंग बा, कब पहुँचब हम हुआँ भला? का भौजी, हम तुसे बताए रहन ना कि हमें पनीर के पराठा खाए बा, आलू पराठा ना खाबे, तो हमरे ता काहे ना तू पनीर के पराठा बनाऊ? हैं? अरे आरती, हम पनीर लावे का भूल गए रहन, यही ता तोरी ता आलू पराठा बनाए देहन। अब जवन बना बा तवन खाए लिया। ये बच्ची, शाम के पनीर मंगाए के तोरी ता हम पनीर के पराठा बनाए देबे, जानती है बच्ची, आ खा लिहू तू। लेकिन भौजी, हमार तो मन अबही बा पनीर के पराठा खाए का, और तू कहती है शाम के पनीर के पराठा बनाउब हम तोहरी ताई। बतावा भौजी, हम तो अबही खाब पनीर के पराठा। हाँ, अगर दिए का हुआ तो दिया पनीर के पराठा, नहीं तो हम खाब अब ना। हम जात ही कॉलेज, हम वही बाहर में नाश्ता कर लेब। हाँ, ई हमें तोहारी आलू के पराठा रोज रोज हमें नीक ना लागत बा, जानती है भौजी। हम का बताई बहिनी, का न बताई। अब हम तनी जल्दी तोहरी ता पनीर के पराठा न तैयार कर पउबे। जा, जब तोहार मन बा त जा, बहिरन तू नाश्ता कर लहू। चला, सब जने गए खाए पी के, जेकर जवन मन कहिस, 2 मिनट की तात चली, अब सुकून के किंची जिंदगी जी, दुई कवर खाए ली, वैसे हम नाश्ता पानी कैली। और तो हमें आशा ना है घर में हमें सुकून के जिंदगी जिए के मिले कबो। वही केहू नाई ना, बैठ के सुकून से खाए त ली दुई कवर लावा, और तो हमें खाए का मौका जिंदगी में कबो मिलत नाई ना मिला बाय। अरे 4 बजे से उठ जा, रात के 11 बजे ले बैलवन की नाई खटा करा, खटा करा, 2-3 घंटा सोआ, फिर 4 बजे उठा। इहे काम रहि गा बाय हमें, और कौनो काम नाई रहि गा बाय। अरे पतोहू, पतोहू। का बाय बाबूजी, बताओ। अरे पतोहू, जा कुछ अच्छा से बढ़िया बढ़िया पनीर, पूरी, सब्जी, चावल, दाल सब बना डारा तब। हमार कुछ दोस्त आवत बाटे बाहर से, घर पर बुलाए ही, ठीक है? जानतिया पतोहू, तोरे हाथे के बनावा खाए के हम अपने दोस्तन के सामने बहुत तारीफ किहे ही। तो हमार दोस्त कहे बाटे अपने पतोहू के हाथे खाना बढ़िया बढ़िया पकवान बनाए के तैयार कराए रहे। आवत ही, हमें पकवान मिले के चाही खाए का। तो पतोहू चल के बढ़िया से बना डारा तब नीक के खाना कुछ। कम से कम 10 मनई तक खाना बनावे बा पतोहू, नहीं तो दुई जने तीन जने तक बनाए दिया। जानती है, हाँ, कम ना पड़े, दुई कवर ज्यादा होइ जाए, भले रहे खाए बैठी है तो, नहीं कम पड़ जाए तो एक कवर की ताई इज्जत चली जाई। लेकिन बाबूजी, 10 मनई के खाना और तू कहत हा सुंदर सुंदर बढ़िया बढ़िया पकवाना बनावे का, कैसे हम बनाए पाउब 10 जने के ताई? आए बाबूजी। ए तो पतोहू, कवन हुआ बहिने तुरंत में फाट परत बाटे? दोपहरे तक का अइहैं, तब तक तू बनाए डालू, मजे मजे बनाबू तो तोरा खाना तैयार कर देबू बनाए के। ए पतोहू, जा बना डारा तो, फटाफट तैयारी कर डारा। और हाँ, बनावे से पहले हमारे पास चार ठो समोसा गरम गरम तल दू और बढ़िया अदरक वाली चाय गाढ़ गाढ़ दूध डाल के लाके हमें दे दिया, तो फिर वही लागी बनावा। जानी पतोहू, पता नहीं काहे सबेरे से हमरे बहुत भूख लागत है। ये मना कहा कुछ ना कुछ खाते ही रही, जब हमार मन कह दिए तबे। ठीक है बाबूजी, चलत ही हम बनाउब अब्बे। हे भगवान, अबहीं तक इनचा हमरे जियरा का सांस मिली रही, लेकिन ई बुढ़वा तो आए के फिर हमरे जिंदगी में जहर घोर दीस। अब चली हम पकवान बनाई, न जानी केतना इनके दोस्त आवत हैं। बतावा, 10-12 जने खाना बनावे में केतनी देर लागे और केतनन बलावे के परे। ऊपर से बताई जात है, बढ़िया गरम गरम चार ठी समोसा तल के दइ दिया, अदरक वाली चाय। अरे हम ये घर के पतुआ ही, ये घर के हम नौकरानी बन गए ही। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि हम करी त का करी। ये घर के तो फरमाइशन से हम बहुत परेशान ही। खाए बनावे से ना परेशान ही, फरमाइश से परेशान ही। कहूँ केहू के फरमाइश, कहूँ केहू के फरमाइश। जय मनई तय मेर के चाहत है कि नीक नीक बना बनावा मिले। अब बनवैया बनावत बनावत मर जात है, सवादे नाहीं पौते कबो कि कौनो चीज के सवाद पावत हुए। ऐसे जीव जरि गा बाय के का बताई, ए मन का घर दुआर छोड़ के कहूँ भाग जाई हम। अरे पतोहू, तू हियाँ बैठ के खाना खाती हा, हम तुसे कहे रहे ने प्रसाद की ताई लड्डू बनाए दिहू। अब बतावा, बिहान सबेरे का चढ़ाउब हम? आय पतोहू। अरे अम्मा, हमरे बहुत जोर से भूख लाग रही, यही से सबेरे से कुछ खाए ना रहे। हम कहे लावा दुइ चार कवर खा ली तो वही लागे काम करी। ए अम्मा, तू चिंता ना करा, बस अब हम खाना खाए के जल्दी से प्रसाद के तैयारी कर दी थी, जानती है अम्मा। अरे पतोहू, खाना खाए के बाद तू कब तैयार करबू प्रसाद? पहिले खाना ना खा, पहिले जाके लड्डू के तैयारी करा, ओके बाद खाना खाऊ, जानती है पतोहू? फिर कौन सा हम तुसे मजदूरी करवावे चलत ही, कौन सा तुसे हम कौनो पहाड़ ढकरवावे चलत ही, हुआ तू मौका न पौबू। सारा दिन घरहिन में तो खाइन कत बाय, बनवाइन कत बाय, खात बनावत रहो, का दिक्कत है? मोला पहिले भगवान के प्रसाद तैयार कर दिया, तो ही लगे खा। अरे सासू अम्मा, तोरे सबई तो मजदूरी नाय, हमसे खूब बढ़िया से मजदूरी करावत जाती है, जस करावे के धरम आए वैसे न। अम्मा और धोबी के गदहा में तो कौनो फर्क ही नाय ना, जवन मेर सबई हमका खटावत जात बाय। अरे ऐसे हमार कंडीशन रहे तो एक आध दिन पक्का है खाए बिना हमार मौत होइ जाए। आजकल के पतोहन के कौनो काम ना अढ़ाओ तो भली भला बाय, अगर काम अढ़ाई दुहू तो जान लिया बहुत बड़ी दिक्कत खड़ी कर दिहू उनकी ताई। जान पड़त बा जैसे जाती है कौनो पहाड़ ढकिया ले, भगवान की ताई भोग बनावे कह दे लड्डू। ऐसे इनके सबका जीव निकसत टहल करे में कि का बताई हम। ले बूढ़ा के तैयार कर दहन मोतीचूर वाला लड्डू बनाए के, एक तो साला प्रसाद। अब जितना मन कहे उतना ले जाए भगवान का भोग लगावे, मुला खाब दुश्वार कर दी मारी हमार। बतावत यहाँ एक घंटा में खाबू तो मरी ना जाबू, जाए के काम कर दिया पहले। मारी हमें खाए ना दिही। जा बूढ़ा तहार सत्यानाश होई जाए। हमें तो ऐसा लागत बा इनका कुल घरन का चाल ही है हमें परेशान करे के ताई। तबे कुल घरे सोच लेहे बाटे, एक सेकंड का बैठक छुट्टी हमें कबो नाय देते कि कबो एक्को के वो छुट्टी दियत हुए बैठे का। बना दी भरा के ढाक दी। जात ही पहुड़ब, ओका देखे भगवान, जैसे हमरे साथे बूढ़ा करत बाटी। है नाही तो खाए बिना यही जान लिया, हमार पेट कौरियात बा मारे भूख के। मुला बुढ़िया का ना जान परा कि हाँ खाती है तो लाओ का करे खाब, दुसुआर करी, खाए लिया दी तबे कही परसधवा बनावे का। का परसधवा ना तैयार होते रतिया भरे मन के, मुला नाही। जब तक उठ ना गए तब तक बरबरान है बुढ़िया। का करी का ना करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत। इहे माना कहत कबो कबो घर दुआरवा छोड़ के कहूँ भागी जाई, है नाही तो। बस अब बहुत होइगा, बहुत सिरजन, बहुत संभारन, अब हमरे बस का ही नाई ना। अब आवे सब जनी तब आज बात करी, देवर जी के शादी करिहैं कि ना करिहैं, है नाही तो। आवे देवरानी जी, किंचा हमहू को सुपास मिले, यही में सारा दिन सारी रात बैलवन की नाय खटा करी थी, केहू के चितई नाय परत कुछु। देवर जी के बियाह करे, आवे देवरानी जी, तबे हमें छुट्टी मिले, नहीं तो छुट्टी नाय मिले के बाय। यही में सारी जिंदगी से खटत हमार बीत जाई, है नहीं तो। ये सासू अम्मा, सासू अम्मा, आज हम तुझसे कुछ कहा चाहिता है। जानती है सासू अम्मा, अगर हमार बात माना तो देवर जी शादी करे लायक अब होई गे बाटे। इनके शादी कर दिया, घर में देवरानी जी आई जाए। जानती है सासू अम्मा? ए पतोहू, बतिया तो तू ठीक है कहती है। हमार मोहित बेटवा शादी के लायक होई गे बाटे। अब एनहू के कहूँ रिश्ता दिया के शादी कर दीन जाए। जानी पतोहू? अरे नाही अम्मा, हमार शादी अबहिने तू कइ देबू? अबहीं हम शादी वादी ना करबै, जानती यहाँ। और बतावा, भैया के शादी 25 साल का है तब भई बाय, और हमार शादी अबहीं 25 साल का ना भएन, तू अबहिने हमार शादी कइ देबू? हम अबहीं आपन शादी करब ना, हे अम्मा, जानती है, वही हम जल्दी जल्दी में बतावा नौकरी स्टार्ट किहे ही करे का। अबहिन हमें शादी कइ देबू, घर गृहस्थी में बाझ जाबे, तो हम आगे कैसे बढ़ पाउब? हे अम्मा, हम शादी ना करबे, जानती है कि नाहीं? हे अम्मा, वैसे तो मोहित अबहीं ठीक कहत बाटे, अबहीं इनका शादी जिन करा, अबहीं इनका आपन करियर बनावे दिया, जानती है? ए बेटवा बनवारी, वैसे तो तू बतिया ठीक है कहत बाट्या। अब 1-2 साल बाद इनके शादी के बातचीत चलावे के बा। अबहीं रहा दिया, इनके शादी करे इनका ना। जानता है बेटा? ए अम्मा, जब देवर जी के शादी ना करबू तो का एक ठी नौकरानी रख लीन जाए घर मा तो न भले रहे। घर मा बहुत ज्यादा काम बा अम्मा। यही जान लिया, दिन भर काम कर कर हालत खराब जाता है हमार। जानती है, सारा दिन इतना काम होइ जाता है कि बैठक के कहा खाए के मौका नाहीं लागत कि खाए ली सुख से बैठ के। जानती है अम्मा, तो एक ठी नौकरानी अगर रख लिए तू घर मा, तब भले रहत है। रे पतोहू, तू ना जानतू, आजकल के नौकरानी जौनी है, उनके ऊपर भरोसा करे लायक नाहीं ना। जानती है पतोहू, और तू कहती है नौकरानी घर मा रख लिया। काम करे अइहे, एक दिन काम करिहे, चार दिन कहिहे हम बीमार रही, ओके बाद इतनी कामचोरी करत ही कि हम का बताई। जानती है पतोहू, जानती है पतोहू, यही अपने बगलिया कहूँ दूर नाहीं, इनके पड़ोसी के घरे नौकरानी लाग रही। नौकरानी काम करत करत अलमारी में से पता नहीं कौने बीच में से 20,000 रुपया चोरा लिहिस, पता नाहीं लाग का होइ गए। अब अब्बे हमहू रख ली नौकरानी, पता लागे कहूँ से अब्बे हाथ मारिन दिए, केहू का ना देखे तो का करबू? आजकल के नौकरानिन के ऊपर विश्वास करे लायक नाहीं ना, काव करत है, काव कइ दिए, कौनो पता नाहीं ना। जानती है? वैसे अम्मा एकदम बिल्कुल ठीक कहती हैं, आजकल के नौकरानी पे जरा विश्वास करे लायक नाहीं ना, कब वो का कइ दिए कौनो पता नाहीं ना। वैसे घर मा काम केतना बाटे, परेशानी यहाँ तू। घर मा एतने तो काम बा, संझा सुबेरे खाना बनावे के बा, नाश्ता तैयार करे के बा, और झाड़ू पोछा बर्तन चौका में केतनी टाइम लागत, रच्चो टाइम नाहीं लागत कुछ करे मा, लेकिन यही एतने में दबाई जाती बाटू। भगवान, जब अपने थूनी कमजोर होइ गए, तो हम दूसरे से का बोली, का न बोली, हमरे कुछ समझ में ना आवत बा एक्को। हमार तो एकदम से जिंदगी बर्बाद होइ गई हियाँ आए के। ये तरह तो काम अपने नैहर में कबो ना केहे रहन, जितना हमें हियाँ आए के करे के परत बाटे। अरे तरह काम केहू के घर में जाए के हम करित, तो नहीं के तनी रुपया कमाए लीत, जितना काम ये घर में हमार करे के परत बाय। इनका सबका जौन मनई कहत फ्री फंड में नौकरानी मिल गए बाय, तो वैसे हमें नौकरानी बनाए के रखे बाटे। कौनो मतलब नाई ना, चाहे खाई, चाहे पी, चाहे मरी, चाहे जी, बस काम से मतलब बाय, खाना से मतलब बाय इनका सबका। काजर ना काई, काजर उठा हो ननदिया, काजर पारई हो ननदिया, काजर पारई हो मोरी भौजी, काजरे मा उठेला सगुनवा हो ललनवा तुहरे होइहैं हो ललनवा तुहरे होइहैं हो। हो मोरी ननदी तोर दतवा अहइ उजर चौरा हो उआठा तुहरा चुम्मब हो उआठा तुहरा चुम्मब हो मोरी ननदी जाऊ हमरे होइहैं ललनवा हो कंगनवा तुहका दियबई हो तिलरिया तुहका दियबई हो। अरे पतोहू, तू ठीक त बाटू? तोरे काहे उल्टी होती है दुलहिन? अरे हुए हुए पतोहू, ई काहे तोहर जियरा मचलात बा, उल्टी होती है? आ पतोहू, आखिर भवा का तोहे? आ दुलहिन, बतावा त। अरे अम्मा, पता नहीं काहे का सबेरे से मुँहे कहीं पानी छूटत बा बहुत जोर। अब पता नहीं काहे जियरा मचलात बाटे। यही से हमरे वकलाई आई अम्मा, उल्टी के ताई आज। हे अम्मा, पता नहीं काहे हमरा बहुत घबराहट होत बा अम्मा, कुछ समझ में ना आवत बा हमें काउ भवा है। होइ सकत है अम्मा, सुबह से मैं कुछ खाए ना न, का जानी अथू से हमरे उल्टी होती है। आय अम्मा। अरे नाही दुलहिन, ई खाए पिए की वजह से ना तोरे उल्टी भय बा, ई खुशखबरी वाली उल्टी आए। ए पतोहू, जानती है, घर में खुशखबरी आवे वाली बा पतोहू, बहुत बड़ी खुशखबरी। ई का कहती है सासू अम्मा, हमरे उल्टी करे से ये घर में कौन खुशखबरी आवे वाली बा? आय सासू अम्मा। अरे पतोहू, तोहार पाँव भारी बाटे, आ तोरे पेट में नन्हा है मुन्ना मेहमान पलत बाय, तू माई बने वाली बाटू ए पतोहू, यही से तोरे उल्टी आवत बा दुलहिन। जानती है? ई का कहतिया है अम्मा, हम माई बने वाली अही? हाँ पतोहू, हाँ। अब हम पूरे घर में बताउब कि हम दादी बन गए, हमार पतोह मम्मी बने वाली बाय। हमरे घर में एक नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला बाय। पतोहू, भगवान न करे तोरे नजर केहू के लाग जाए, तू खटिया बैठा फट से बताई, तोहार हम नजर उतारी अब। भगवान न करे हमरे पतोह केहू के नजर लागे। आज हमार पतुआ दुनिया के सबसे बड़ी खुशी हमका दे दीस, हम दादी बन गए। अरे अम्मा, का है आज तू बहुत खुश यहाँ, का भवा? अरे ए बेटवा, आज हम इतनी बड़ी खुशी पाए गए ही कि हम सबसे बताउब, आज ई खुशी सबसे शेयर करब, जानता है बेटवा? अरे तू पापा बन गया बेटवा, पापा। हम दादी बन गए। ए जी सुनता है, तू दादू बन गया। ए बेटा, तू चाचा बन गया। ए बिटिया, तू बुआ बन गयू। दुलहिन माई बने वाली बाटी, गर्भवती बाटी, जानता है बेटवा? हमें तो यकीन ही ना हुअत बा अम्मा कि हम बुआ बने वाली अही। ए अम्मा, भौजी तो हमें बुआ बनाए दी आज। और जानती है अम्मा, हम अपने कॉलेज में जाब, सब दोस्तन के अपने पार्टी दियब। ए अम्मा, पूरा बहुत धूमधाम से पार्टी मनाउब भतीजा आवे के खुशी में। अरे अम्मा, हम तो सोचित है पूरे गांव में, पूरे मोहल्ला में मिठाई बंटवाई बनवाए के। आय भैया, सही कहत है गलत? अरे काहे नाई मोहित, हम तो पापा बन गए न। चला हलवाई के हियाँ से लड्डू लाई, बढ़िया मोतीचूर वाला अच्छा लड्डू। अब पूरे गांव भर में बटावा जाए मोहित। ए पतोहू, अब तुम्हें बिस्तरा पर से कहूँ डोले के नाई ना, जानती है दुलहिन? अब तू बस खाली खा पिया, आराम करा, चला फिरा, और तुम्हें कौनो काम करे के नाई ना। कौनो चीज के जरूरत होए पतोहू, हमसे बताओ या तो बिट्टी से बताओ, तुरंत तुम्हें लाए के हाजिर करबे। मुला तुम्हें कुछ करे के नाई ना अब। हे भगवान, इनका सबका हम कैसे समझाई? हमार तो बात सुने केहू राजी नाई ना। हम माई बने वाली अही कि नाई, हमें कुछ पता ही नाई बाय। बुढ़िया हमार अब झूठे बानबी पढ़ लेहे बाय। ए बिटिया, अब एका जान लिया, घर का जिम्मेदारी अब हमरे तोहरे मूड़े आई गए। अब तोहार भौजी कौनो काम ना करिए घर का, जानती है? सारा काम हमें तुम्हें करे के बाय, और अपने भौजी का ख्याल रखे के बाय तुम्हें, जानती है बिटिया? चला, कुछ अच्छा अच्छा बनाई पतोहू के ताईं। जैसे मान करे वैसे हम लसार के चलब, हमरे सैया जी का कीनल है साड़ी, ननदो जुल्फी झार के चलब। हमरे राजा जी का कीनल है साड़ी, ननदो जुल्फी झार के चलब। अरे नाही, नाही पतोहू, अबहीं तुहे अपने मन के नाही चले बा, जैसे मन के लसार के चलबू तू। ऐसे कैसे चलबू? बतावा, हमार नाती नन्ना मुन्ना मेहमान है दुनिया में आवे वाला बा, तू ऐसे अपने मन के जैसे मन के चलबू? तुहका हम रोके रहेन ना, घर का कौनो काम काज ना करे के बा, तू निहुर के झाड़ू मारत या घर में। ऐसी हालत में तुहे कौनो काम ना करे के बा, का जान लिहू बस। लेकिन अम्मा, हम ना करब घर का काम तो के करे बतावा? तू हमका रोकत या काम करे के ताई। ए अम्मा, ना तो भाई नाश्ता ना तैयार बाय, झाड़ू मारी ता वहू तार रोकत या अम्मा। बतावा, अब सबही ड्यूटी जाए लागे त का खाए खाए जइहें सबही? ए दुलहिन, अब तुहे घर में का हुअत बा, का ना हुअत बा, के खाता, के ना खाता, ओसे कौनो मतलब नाई ना। तुहे अपने आराम से मतलब बा। तू अपन आराम करा खाए पी के बस। हम अही नहीं, हम सबका नाश्ता टाइम से देब, सबका टाइम से अपने अपने कामे भेज देबे। जानती है पतोहू, तू चिंता ना करा। हम अही, आरती बिट्टी बाटी, सारा काम संभाल लेब दू जनी। जानती है पतोहू, कौनो चीज के जरूरत हुआ हमका बला के तू हमसे मांगा, लेकिन तुहे बिस्तरा पर से उठे के जरूरत नाई ना। जानती है दुलहिन? चलो तू चल के आराम करा, हम तोरी ताईं बादाम का हलवा बनाए ही, अब्बे बना के तुरंत लावत ही। जानती है दुलहिन? ठीक है अम्मा, अब तू जैसे कहबू वैसे हम करबे, जात ही। हे भगवान, कब उल्टी गंगा बहाए लगी, हमें तो कुछ पता ही नाई रहा। जब से शादी कई के ये घर में आई अही, सिर्फ बैलवन की नाईं सब दिन खटे अही बस, और हमरे जिंदगी में कबो आराम के दिन अउबे ना भवा कि आवा हुए, कबो बैठ के सुख से खाना खाए होई। अब तो हमार सास, हमार नंद इतना हमार ख्याल रखती हैं कि हम का बताई। कहूँ हमें फल खवावती हैं, कहूँ हमें फ्रूट पियावती हैं, कहूँ हमरे बियना हौकती हैं, कहूँ हमका काजू बादाम का लड्डू खवावती हैं, कहूँ हलवा खवावती हैं। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय, ई का हुअत बाय हमरे साथे। आ हम गर्भवती नाई ना कि हम गर्भवती न हुई। गर्भवती हुए के नाव सुन लिहिन, सबही खुशी से झूम उठे बाटे। अब सबके जिंदगी में इतनी बड़ी खुशी आए के बा, का बताई। अभी तक का सबके सेवा संस्कार हम करत रहेन, अब ये सब हमरे सेवा में लाग बाटे, मन ध्यान चित्त लगाए के देखत हो। ए पतोहू, ए पतोहू, कौनो दिक्कत होए त बताऊ बहिनी, जानी दुलहिन। ए अम्मा, जानती है आज हमार छोले भटूरे खाए के बड़ा मन करत बा। अरे तो दुलहिन, तू हमसे पहिले काहे ना बतायू कि हमार छोला भटूरा खाए के मन कहत बा? हम तोरी तना कब्बे न बनाए दीत। चिंता न करा दुलहिन, बस अब हम जात ही तो इतना छोला भटूरा बनाए के अपने हाथे से लइके आवत ही गरमे गरम, जानू। ए अम्मा, और हमार गुलाब जामुन बहुत खाए के मन कहत बा, जानती है? ए भौजी, तू चिंता न करा, हम जात ही हलवाई के से बढ़िया गरमे गरम गुलाब जामुन ताजे बनवाए के लावत ही। हाँ, साथ में तोही तना रबड़ू लइके आउब, और अगर कुछ चाहत हुआ तो बता दिया, साथे वहू के लेहे आउब, जानती है भौजी? ए दुलहिन, तू आराम करा, बस तुरंत जात ही, तुरंत हम तोही तना छोला भटूरा बनाए के लावत ही, जानती है पतोहू? ए भगवान, हम तो गर्भवती नाई न, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, ई बुढ़िया के हमरे होए का गा बाय। अबहीं तक का तो हमका बैलवन की नाई खटावत रही, लेकिन आज तो हमें इतना आराम 2 रोज से मिलत बा कि हम का बताई, हमार तो देहिया पिराए लागत है पहुड़े पहुड़े। ए मालकिन, मालकिन, देखत हम पतोहू का का लावा ही, कुछ फल फ्रूट लावा ही, कुछ मेवा मिश्री लावा ही। अगर और कुछ चाहत हुए तो बता दू, हम वो खरीदे आउब जाए के, जानती यहाँ? ए अम्मा, अम्मा, ले आ, काजू बादाम के लड्डू बनावे के ताई घियो ले आए देसी गाय के, जानती यहाँ? ए बिटिया, ये भाई घिउ रख दिया, भाई पतोह के ताई छोला भटूरा बनाई ताई। अबे बनाए के पतोह के ले चली दे दी, तो वही लागे बादाम काजू का लड्डू बनाई घिउ डाल के। आए बिटिया, जानती है बिटिया, काजू बादाम देसी घी का लड्डू खाए में यही जान लिया बच्चा और महतारी दोनों तंदुरुस्त रहत है। ये बिटिया बहुत फायदा करत है काजू बादाम का लड्डू। ए भगवान, अबहीं तक का तो हमें केहू एक गिलास पानी नाय पूछत रहा, रात दिन बैलवन की नाय खटावा करें। अब हमरी ताय काजू बादाम के लड्डू बनत बाय, फल फ्रूट के तरह ले आए के धरा बाय, बूढ़ा बा जुटी है छोले भटूरे बनावे, देवराऊ हमरे गा बाटे हमरी ताय गुलाब जामुन रबड़ी लावे। बतावा कुल घरे हमरे खातिरदारी में साइड पे सबही लाग बाटे। करी जल्दी उल्टी गंगा बहे लगी, हमें तो कुछ पता ही नाई रही, हमें तो कुछ समझ में नाई आवत बाई, हम सपना देखी ता कि हकीकत आए। लेकिन चला कौनो बात नाई ना, जवन कुछ बाय हमें बड़ा प्यारा लागत बाय, ई सुख दिया के हमें आपन। अरे अम्मा, का सोचती यहाँ? आय अम्मा। अरे बिटिया, हम अपने आवे वाले पोता पोती के बारे में सोचत ही है बिटिया, जानती यहाँ? ए अम्मा, हमहू अपने भतीजा और भतीजी के ताई बहुत ज्यादा खुश हई। जानती है अम्मा, बहुत बड़ा बड़ा सपना सजाए के रखे हई अपने भतीजा और भतीजी के ताई। और पता है अम्मा, कल तो हम बहुत सारा खिलौना, बहुत सारा, बहुत सामान ऑनलाइन ऑर्डर कर दे हई अपने भतीजा और भतीजी के ताई। हे अम्मा। ये अम्मा, जानती है, जब घर में नन्हा मुन्ना मेहमान आई है, तो घर इतना सुंदर हम सजाउब कि हम का बताई, बहुत प्यारा घर सजाउब। और हाँ, जानती है अम्मा, नन्हे नन्हे बाबू का हम अपने यही सर पे बैठा के घुमाउब पूरे घर भरे मा, जानती है अम्मा। अब तो हमहू का लाठी के जरूरत नाई ना, अब हमार आवे वाला पोता और पोती हमरे लाठी के सहारा बनिहैं दुइनो, जानती है मलकिन। अरे अम्मा, हम तो का सोच के बैठा ही, जानती है, जब हमार बच्चा यही दुनिया में आए तो हम ओका कौने स्कूल में पढ़ाउब, कितना अच्छा शिक्षा दियब, बहुत प्यार से, बहुत अच्छे, बहुत बड़े स्कूल में पढ़ाउब, बहुत अच्छा संस्कार सिखाउब अपने बच्चन का, और अच्छी अच्छी जगह उनका घुमावे लइ जाब, अच्छा अच्छा सामान खरीदब, अच्छी अच्छी चीज खवाउब। और हाँ अम्मा, नाम का तो पूरी लिस्ट बनाए लेहे ही, उनका का नाम रखे के बा, जानती है अम्मा? हाँ, हाँ, चला, नाम तो तू सबही रहन दिया रखे का, जानता है, नाम तो हम रखब अपने पोता पोती के, कौनो उल्टा सीधा नाम वैसे रखबा, जानता है बेटा? तो सोचिता है ना बेटा, अगर हमरे नाती होए तो नील, अगर नातिन होए तो अमृता के नाम धराउब। ये बेटवा, बहुत प्यारा नाम सोच के बैठी है। हे भगवान, ई हमें का होई गा रहा वह साइड पर, अपने आराम के चक्कर में घर वालन का झूठे हम सहारा देहन। नन्हे मुन्ने मेहमान के बारे में घर के मनई हमरे केतना खुश बाटे, केतना बढ़िया बढ़िया तैयारी सोचे बाटे। अगर उनका हम आशा तूर दियब तो केतना उनका सबका खराब लागे। बतावा, आज हम जाते ही यही लगता है सच सच सब असलियत बताइ देब कि का बात है, का नाई बाय। उ का है ना, कहाँ ले हम झूठ बोलब? का हुआ झूठ बोलब तो एक ना एक दिन तो सच्चाई सामने अउबे करे, चोरी हमार पकड़िन जाए तो का फायदा झूठ बोले? पता नहीं काहे, लेकिन हमरे बड़ा चक्कर आवत बा। काहे के शरीर ऐसे गोल गोल हमार घूमती बा। पतोहू, या पतोहू, या दुलहिन, अरे का भा बहिनी, अरे तुहे का भा, कैसे गिर परू? अरे हमार पतुआ, का होइगा हमरे पतोहिया का? अरे दादा, अरे हे बेटवा, या बिटिया दौरिया, पतोहिया का जानी कैसे गिर परी। अरे पतोहू, तू कैसे गिर के बेहोश होइ गऊ? कितनी बार तुसे कहे यही कमरा में रहा करा, बिस्तरा पे लेटी रहा करा, कहूँ जा ना करा, टहल ना करा करा, लेकिन तू बात ना मनबू हमार। कमजोरी तोरे आई बा, तब तोरे चक्कर आवा, बेहोश भयू गिर के। चला अब तू चुपाई मार के सोई जा, कुछ देर बाद उठू त हम तोई ता कुछ बनाए रहब, खाए लिहू। अब बिहान जा डॉक्टर करके जा देखाई दिया तो, काहे के चक्कर आवा बा तोरे? ए बेटा बनवारी, बिहान लइ जा पतोहू का डॉक्टर के देखाई दिया तो। उ का है ना, आजकल का जुग जमाना बहुत खराब बाटे, कब काव होइ जा, काव ना, कोनो पता नाहीं ना। ऐसे डॉक्टर का देखाए रहवा जे तो भले रहे, जैसे हुए बस बताइए तो नीक बेकार डॉक्टर। ठीक है अम्मा, हम बिहाने इनका लइ जाबे डॉक्टर खिया देखावे, चेकअप करावे। देखिए दीदी जी, ऐसी हालत में ये सब होता है, जरूर होता है। और आपके अंदर कोई दिक्कत नहीं है, सब कुछ अच्छे है, नॉर्मल है। और अपना खान पान पे ध्यान दीजिए और अपनी शरीर पर ध्यान दीजिए, सब कुछ अच्छा है, चिंता मत कीजिए। कुछ मैं दवाइयाँ लिख दे रही हूँ, इसे जाके स्टोर पे ले लेना और बीच बीच में हमसे चेकअप करवाते रहना। अरे डॉक्टराइन साहब, ऐसी हालत से हमार का मतलब बा, हम समझन नाय कुछ। ऐ डॉक्टराइन साहब, हमें भा का हुआ है? अच्छा, तो तू हमारी बात से समझी नहीं हो। आप 2 महीने से गर्भवती हो, ठीक है? बधाई हो, तुम माँ बनने वाली हो, ठीक है? बीच बीच में ऐसे हमसे चेकअप करवाते रहना जरूर, आपके बच्चे के लिए, आपके सेहत के लिए सही रहेगा। ये का कहतिया डॉक्टराइन साहब? तू सच्चे कहतिया हम माई बने वाली यही? हम गर्भवती यही? मतलब कि हमरे घर के मनइन के भरोसा जिन टूटे। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र हुए, तू हमार पुकार सुन लेहा, हम माई बने वाली यही। हाँ तो ये बहिनी हरा भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तुम सबका कैसे लाग, कमेंट में जरूर बतावत जाए। अगर हमार वीडियो तुम सबका पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। अच्छा बहिनी भैया हरो, अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।